आज कमाए के आइ गएन, बप्पो खुश होइ जइहें। 3 साल बाद आए हन, बप्पो हमार खुश होइ जइहें, पैसा सइगर कमाए लाए हन। ए बप्पा, बप्पा! अरे भैया, भैया हमार आइ गया, अरे दादा। अरे बप्पा, हम चिट्ठिया भेजे रहे, तोरे तक नाहीं पहुँचा रहा का? चिट्ठिया? हाँ। कब चिट्ठी भेजे भाई? तू गए जब से भुलाइ गए, आज देखे नहीं देते। अरे बप्पा, रो ना, रो ना। और चिट्ठिया नाहीं पहुँचा रहा, हम कह रहे हैं कि एक हफ्ता पहले भेज दिए रहन कि हम आइत है, तो इंतजाम खावा करे रहते हो। केकरे लगा भेजे रहा? डाकिए के लगा भेजे रहन। अच्छा, अम्मा कहाँ है, देखात नाहीं है? होई अंदरवा, वहीं कुछ करत वरत होई। चलो अम्मा से मिल ली। बप्पा, अब तुम्हें काम वाम करे की जरूरत नाहीं है, हम आइ गए हैं, मजूर लगाइ देबे। कहाँ अम्मा? ये अम्मा आइ गई, अम्मा पाए लागी। आइ गए भैया, कहिया आयो, कब आयो? अब्बे तो आए हैं अम्मा, बप्पा के भेजे रहे चिट्ठी, अभी तक का तुम्हें ना बताइन का? हमें कहाँ बताइन ही? ना बताए रे बप्पा। से कमाई के। जब हमें चिट्ठी ना मिला तो बताइब का हो? हाँ, ये तो ऐसे नहीं मिली, हर बार घूमा करबो तो का बताइबो? देख, देख लियो, देख लियो, हम घूम रहे हैं, काम करते रहे। अरे ठीक है अम्मा, मार ना छेड़ो। हेलो, बैग पकड़ो। हाँ, कहाँ जात रही हो? जात रहन कपड़ा छाटे। कपड़ा का करे छटियो? एक काम कर, बप्पा का पकड़ो, हम वॉशिंग मशीन आज बुक कर दी तोरे लिए। अब आधा घंटा पहुँच जाई। देखो, ललकी की अच्छी है कि नहीं? ई वॉशिंग मशीन का होय भैया? कपड़ा वैसे धुल जाई, तुम्हें नल से नहीं धुले के है। हाँ। ई अपने धोई जाई? अपने धोई जी बप्पा। अम्मा, ई बुक कर दी थे। हाँ, कइ दियो। ये लियो, वॉशिंग मशीन हम बुक कर दिहन। अब आधा घंटा में आई जी। हाँ, ठीक। ठीक है। वहाँ मोबाइल में कैसे बुक होइगा? अब हो जात है, अब आई। हाँ, हाँ, अच्छा। ठीक है, हाँ। चलो तनी कुछ खाए पिए को रखे, भूख बहुत तेज लागे। ट्रेन में कुछ नहीं मिला। खवाओ, लड़का को जल्दी खवाओ हाँ। कुछ। हाँ, ये दादा इतने दिन के बाद आए हैं। जात हौ, पूरे वॉशिंग मशीनिया आई गई, लड़का सही बार बुक कर दे रहा। तब का हमारा लड़का को बूढ़ा पागल समझे अरे वो जुड़ते मंगाई लीस, पता नहीं कितना बहुत बढ़िया दिमाग पाएगा हमारा। चाहे कोई दियो, चाहे ना दियो, ना हमारे पड़ोसिन का जरूर दे दियो। अरे अब हम जुड़ते, हाँ, सबका दे जुड़ते तो फट से हम देके आई थे। हाँ, उन्हें तनी ढेरे दिया वहाँ। ठीक, ठीक। हाँ, ले हम देके आई थे। ठीक है, हाँ, जाए तो बड़कना लेटा है, ओका सोवे दियो भाई, सोए ले दियो, ओके नींद पूर हो जाई, और अब खाना वाना का खवाई दियो जब तक हम आई थे, हाँ? हाँ, ठीक है, जाओ। ए भैया, भैया। हाँ भैया। अरे आओ, मिठाई खाओ सब, आओ, मिठाई खाओ। ये बहुत खुश हो का हो, कितना खत्ती मिठाई अरे भैया, हमारे लड़का कमा का जुड़ते वॉशिंग मशीन खरीद लेके आवा नवे आज कपड़ा, अब हमरे वही कपड़ा धोइए नहीं नल से। अब देख लियो, अब जुड़ते हमारे लड़कवा कहते ऐसे कपड़वा धरबो, ऐसे गट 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 चल के बस जुड़ते भर दे निकरी आई कपड़वा। अपने साफ हो जाए। हमारे लड़कवा लेके आवा है कमाई के नहीं। अच्छा। हाँ। लाओ भैया, लाओ। हाँ, लो, लाओ भैया, खाई लियो। लाओ बाबू, दे दियो। बुलाओ, बुलाओ, भाभी को बुलाओ, हम हाँ, मिठाई ले लियो, जोकना मिठाई दे तो ले लियो। हाँ, लियो। लाओ भैया। लियो, अरे घरा भर खाई लियो, खूब खाए, कौनो दिक्कत नहीं, हमारे लड़का हाँ, जा भैया, जाओ, खाई ले। भैया, जाओ। खाई ले, खाई ले। देखी, एक्के लड़का है ओकरे। हाँ भैया, वो कमाई ली, हमारे लड़के तीन ठो नाई कमाई पाए। जाओ, जाओ, मिठाई धरो। आई रे दादा, हमरे तीन तीन लड़के रहे, नाई कमाई पाए। यह सार लेता है, का? भक, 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 सारे। अरे, अरे, ना मारो भैया। अरे बाप रे, बाप रे, का भा बप्पा, का भा? काहे मार दियो? का भा, का भा, का पूछते अब्बे तो का? का भा बप्पा? फूट बहाई देवे एक जन का। का बप्पा, काहे मारो तुमने? बस करो नहीं, का भा, का अम्मा, काहे मारे हो? फूट जाई मुहा। तीन तीन जने मुरई उखाड़त हो, चूतिया। मार उनसे तू करत हो, हम्मे फालतू मारो। तब के का मारी, बताओ। काहे मारे हो हम्मे? उन्हें मारे तो हम्मे मारे। भाग, भाग। बप्पा, का बतिया तो बताओ। भाग, भाग, सारे, भाग, भाग, सारे। हम्मे मारे लेकिन फालतू। भाग, सारे, भाग, भाग, भाग। बप्पा, बताओ, काहे इतना विद्वान हो, बतिया तो बताओ, वो अकेले इतना कमाते हो, तीन तीन जने का करत हो? ये तीन तीन जने का करत हो? बोले, पप्पा, बात सुन पहले। अरे तू लोग आपस में लड़त रहो, उन्हें मारत रहो, हमें मारे लगे झूठे। अरे छोड़। हमें काहे मारत हो? अकेले इतना कमात है। गड़िया फाड़ दी है, चुप। वो अकेले इतना कमात है, तीन तीन जने का करत हो बताओ? अरे तो हमें उ सब ना लेना देना, काहे हमें मारू? अबे चुप बे, अबे पिलाई जाबे, चुप रहता है, चुप। दे देता हाथ। बापा चला जाओ। कहे रहन ते का? बाप से पंगा ना लिया जाता है। तो हमें काहे मारू? काहे मारे हो लड़कवा? इन्हीं से पूछो। दहिजरी पुतहु कमाए काहे नाहीं जात हो, घरे नहात हो? अरे अम्मा, हमारी सुने? का करी तब? हाँ? काहे नाहीं जात हो कमाए? काहे मारत हो अम्मा? हाँ? यार, बहुत करीब लगा कहूँ जाओ कमाओ भैया। करिखा लगा ले वहाँ। दोनों जने एक में हो गए हैं। तू का करे आयो है? चला जाओ, नहीं मार 36 कलर मुतबो ससुरो, चल भाग। ई सब तुही के लागे, तुही मुड़क चढ़ाई है। तू लड़कवन का नाहीं कमाए जाए देत है। हम नहीं जाए देत। हाँ। अच्छा। तू ही बर्बाद किया हो लड़कन का, नाहीं कमाए। अच्छा, चलो, हम ही बर्बाद करे ना, जाओ। हाँ। अपन काम करो। हाँ, जाइत है। दोनों जन का अब देखी ना घरे आज संझा से, आज संझा से अगर कोई दिखाई दे तो मार देब, मूत मने छुल छुल। चल भाग, चल भाग, ते भाग। अरे बप्पा, हमें काहे मारे लागत हो? अबे ससुर, तुमका। ए बप्पा, बोझ फेंको, बोझ फेंको। का भाई रे? अब तुम्हें पैदल चले के जरूरत नाहीं बप्पा। ई का है? मोटरसाइकिल नवा निकाल के लेके आए हैं। ये का तू लाए भाई? हम लेके आए हैं। हाँ, बैठो बप्पा। अच्छा, बैठ, बैठ। अच्छा, हाँ। मोटरसाइकिल। बप्पा ते बैठा रहा, फिर चल, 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 मिठाइया लेके आई थे, पहले मिठाई बांटी। बा, बैठा रहा। चल, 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 चल। यह दू जने हेड़ा यसाए। अरे रह जा वो हाथी के लीद बढ़ावे लायक। अब दांत का चिदवा रखो। भेड़हा यस। सारे नहीं का मार डारे एक जन का। ए भैया। का हुआ? भैया, पाए लागी। जियो भैया, जियो, बताओ। भाभी कहाँ गई? घर में ही। अरे भैया, आज हम बहुत खुश हैं। का भा बे? अरे बहुत खुश हैं भैया आज। बतइबे काहे खुश एक चक्कर और आज बतवा दे दियो। हाँ, खुश हो भैया। अरे आज हमार लड़कवा नवा मोटरसाइकिल लेके आवा। हाँ, तब का कर, मिठाई बांटत हो? मिठाइया तो लेके आए थे तोरे खातिर। अरे उन्हीं सब कह दो, हमार थोड़ा तबीयत खराब है यार। ई का होइगा? भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई? तो दोनों हम हाथ न लगायो, जब तक कमाई न जायो, का होइगा बे? हाथ न लगायो। ई का भाई? चला जाओ अब तोरे, जाओ, जब कमाए का आयो तब हाथ लगायो, तब ठीक है बाबा, टेंशन ना लियो, कमाए का आयो तब। चलो। ई का भा? बाबा का कमाए गए दिन झोंकना, आज फिर आवा रहा हो कल को मोटरसाइकिल। जाओ अब, जाओ। पा, ज्यादा बीड़ी ना पिया। अरे यार, तोहे लोग जब वही लायक कमवा करबो तब तो बीड़ी ना पीबे। झूठे बोलत हो यार बच्चा। बप्पा रे, ई सब का करत हो? का भा हो? अरे नाहीं जाने हो? अरे दीना जलाए खा खा किए हो। बप्पा, ज्यादा बीड़ी ना पिया। देख यार, समझाओ ना भैया, तोहे लोग कोई मेरे कामे नहीं करत तो कौन मेर बीड़ी ना पी, बताओ। अरे बप्पा, ये का करत हो? बीड़ी उड़ी फूकत हो? तब का करी, बताओ? जलाए हैं सीना वीना। अरे बप्पा, अब तू टेंशन ना लियो। हाँ बताओ, का होइगा अब, कौन तू गिराया हो? अरे बिल, अरे बिल नाहीं, बिल नाहीं। बिजली कौन अब गिराया? अरे बिजली, बिजली नाहीं गिराया है। डायरेक्ट हम बिजली के खंभो जोड़ दिहन। ए बाबू, अतना फेंको ना बाबू। अरे बप्पा, तू बात समझो, फेंकी ना। परेशान हैं। अरे हम जानो का बन गए? का बन गयो? हम फाइनेंसर बन गए, नहीं का बोले, बाइक डीलर बन गए। हाँ। ये सही बताओ भैया, झूठ। अरे बहुत परेशान है। या देखो बप्पा, देखो, ये सब वही झोंकना का, वही सब झोंकना का, का बोले, किस्त पर निकाले हैं बप्पा, झोंकना। ते देख भैया, जान पे बस देख तो। देख, बता छोटकना, झोंकना ना होए, किस्त वाला। हाँ। अरे तब का, बप्पा, चलो। बहुत अच्छा काम करे। आप बताइए। खुश रहो। चलिए, छींक मारिए। तहू ले। चल। वाह। बप्पा, अब चलो, ओका जराए का आवा जाई। झोंकना कहिया बताई थे आज। आज ओका झोंकना हम चिल्लुआ के मार डारब। चलो। ई ना जाने का हुए? का हुए बताओ? अरे ई का बोले, किस्त हुए, किस्त, झोंकना का है। किस्त का हुए भैया? अरे ई कर्जवा हुए झोंकना का है। तो ये हमें बताओ को किस्त, किस्त पहले हो दही के हम जान नहीं पाए। हाँ। बप्पा, अरे ना जानो तो। अरे झोंकना ना जानियो। सुनो, झोंकना का करत रहा? का करत रहा? ई कूलर, का बोलत है, कूलरवा और मोटरसाइकिलिया सब कर्जा निकाले है, एक्को कर्जा भरे ना है। और कपड़ो धोए वाला। कपड़ो धोए वाला। चलो, ओका बताई। आज चलो, ओका झोंकना झोंक दिया जाए। आज झोंक दिया जाए। चलो। कस के झोंक, कस के झोंक, चलो। धनवा कुल पीट गा, कुल हे भरुआ के धराई रे, बेका कुल दुअरवा तो साफ करवाई लियो सब। जे हो तो जब लड़कवा का गोहराई ली, लड़कवा हमार इतना कमात है, अब ओका गोहराई ली हम। कमात है तो कमवे ना करी घर का। ना तो उ काम वाम ना करी, काम वाम कराओ। हाँ, उठवाओ। हम बहाइत है। जाई कुछ सर सामान ले होई गए संझा। अरे बप्पा, ये झोंकना हुए? लियो। हे झोंका, हे झोंका। हाँ भैया। अरे भैया, बताओ। पाए लागी भैया, का है? बताओ, का बात? झोंकन तोरे नाम है? मने तू नहीं जानत हो, मार मूत मरबो छल्ल दे। ए, पहले तो मूत मार। बताओ, ए, देखो। अरे, पहले बतिया हमार सुन। हाँ। बात सुन। बप्पा ही छटकत है, एका डाउन कह दी। नहीं, ये बताओ भैया, ये कहा थे तू, ये हमें कहा थे, हमें नहीं जानत है, हमरे घर के बगलिए, हमें नहीं जानत है ये। अब जाने ना जाने, वही जाने, लेकिन सुन भैया, पहले बतिया सुन। हाँ, बतिया सुनाओ। पहले हमार दे सुन भैया बतिया। हाँ, सुनाओ। कूलर, वॉशिंग मशीन, मोटरसाइकिल तोरे घरे आवा है? हाँ, तो आवई काहे ना, तोरे जलन होई का? हाँ? जलन लागत तोरे? जलन तो चिदोरो ना। पहले बात का पहले चिदोरी? पूरा बात सुन लियो। हाँ, पूरा सुनाओ। तोहार लड़का का बोले, फाइनेंस पर निकाल के लेके आवा है। फाइनेंस? को फाइनेंस जमा नहीं करेसी। ये फाइनेंस का होत है? बड़कन इनका समझाई? कर्जा। कर्जा का हाथ कर्जा। कर्जा? तब का? यक्को किस्त भरे ना है तोहार लड़का। कर्जा हमार लड़का? फिर? अरे बड़कना! बुलाओ का, कहाँ गई रे? नहीं तो गाड़ी वाड़ी पूरा खींच ले जा। नहीं, चलो, खींच ले चलो। ए, हाथ कुछ ना लगाओ भाई, हमारे लड़का का आवे जो पूछे तो अपने लड़का। बुलाओ। का बा बप्पा, ये लोग का करे आए? ई कर्जा में नहीं सब सामान वाला आए हो तू? हाँ, तब इतना पैसा कहाँ कमाए भाई? कमा था पका झोंके झोंक मचाए है। बप्पा हमारा सीना चौड़ा है। कमाए के लेके ले चलो, गिराओ, गिराओ सामान। पकड़ो, ले चलो, नहीं। एक साल में कमाए लेके कुल लईबे। हाँ? अब एक काम करो, वो खेत है, ओका बेच के और जमा कर दो, हम चलें। अरे, अरे, तू ससुरो मार डारे हो, मैं मार डारे। अब हम जाए थे गाड़ी वाड़ी लेके। गाड़ी की ए, चलो, ए भाई, ए, तुम कूदत रहे हैं। ये गाड़ी उठाओ, चाबी लगा, गाड़ी उठाओ, चलो। गाड़ी भरो। चलो, ये लेके आओ तुम। चलो। चलो हमरे। का भवा, उठाओ ई, ई का होइगा दादा, देखती हूँ। हाय। ना ज्यादा सोचला, ये बोलत रहे तब ना समझ में आवत रहा, का तो हमार लड़का कमात है। उठा। अरे, अब का हो गई? अब का करबो, जाओ खेत बारी बेच के भरो और का करबो। चलो। अरे। बन गया, चलो। बड़कना, एक उठाओ का गाड़ी, चल, ले चल। लेके आओ तो हमरे, चलो। हाँ, चलो, पप्पा, लेके आओ, खींच के। गियर में लगा का?